अरे कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। धक धक मोर जियरा कैलस, सोचली कावन हाऊ हो। धक धक मोर जियरा कैलस, सोचली कावन हाऊ हो, सोचली कावन हाऊ हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। का बनवत है जीजी? बहुत बढ़िया महकिया आवत बा। कहाँ का हम बनवत हई? अबहिन तो चौरे पछोरत बीनत हई, तो कहाँ से तुहें महकिया आ गए? जीजी, तुहें कुछ महकिया ना आवत बा? हम तो सोचे तू कुछ बनवत है। कहाँ महकिया आवत बा रे छोटकी? कहीं तोरे सर्दी उर्दी ना न होई गवा? जीजी, वहरियन नकिया कइके काव सूंघत है? ये हरियन नकिया कइके सूंघो। का होई गे जीजी? महकिया पायू? महकिया मिला? चल भाग यहाँ से, मारे बा पाद के गन्हवाए बा, कहत बा हमें सूंघे के। मारिस गन्हवाए के हमार मन मिजाज खराब कइ दिहिस। रतिया तै काव खाए रहे रे? अरे मनई बेहोश होइ जाई। कह देत है तोसे, ऐसन मजाक हमें एकदम ना अच्छा लागत। जिज्जी, हमार बतिया तो सुनो, महकिया दुनो एक्के मिल गए, सहिए में केहू कुछ बनावत बा। उहे महकिया ना आवत बा जिज्जी, हम्मे तो खाली तोर महकिया आवत बा, जौन तैया फैलाए है। अबहिन हमरे चूल्ही अगिए नाय बरा, और तै कहत है केहू कुछ बनावत बा, सिखावे चली है हम्मे। जिज्जी, हमरे बतिया तुहे विश्वास ना होत बा तो ठीक बा, हम चली जात हई। हमरे जाए के बाद सूंघ के देखियो, जरूर केहू कुछ बनावत बा। तै पहिले यहाँ से निकर, तब वही लागे हम सूंघ के देखत है के का बनावत बा। एकरे साथे कहीं जाए लायक नहीं है, मारी बेइज्जती कराए देई। अरे हाँ, सहिए में छोटकी कहत रही, महकिया तो हमरो आवत बा, जरूरे केहू कुछ बनावत बा। तनी जाए के देखी तो महकिया आवत बा कहाँ से। घर में करवै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। घर में करवै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। पेनी के लोटा बिना पेनी के लोटा, पेनी के लोटा बिना पेनी के लोटा। कमवा करेली बड़ा खोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। कमवा करेली बड़ा खोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। घर में करवै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। घर में करवै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी के लोटा। अच्छा, तो महकिया इहाँ से आवत रहा है, तबै तो छोटकी हमसे कहते रही है। का हो ए अम्मा, ई मैगी तू केकरे लिए बनावत है? अब के कहिस तुहें बनावे के? अपने बिटिवा के लिए बनावत है, और केकरे लिए बनावत है? ओकर मैगी खाए के मन कहत रहा। तू जौन करत है, उ ठीक करत है अम्मा। ऐसन चोरवाए लुकवाए के बनावत है, जैसे लागत है तू अलगे है अपन चूल्हा चौका लेके। कब बजरिया से मैगिया लेके आयु, कब चूल्हिया बारू, हमें कुछ पता ही नहीं चला। अगर छोटकी ना बताए होते तो हमें कुछ पता न चलते कि तू अपने बिटिवा खातिर चोराए लुकाए के मैगी बनावत है। तो का होइ गया अगर अपने बिटिवा खातिर बनावत है तो? तोहार काहे जान जात बा? तूसे पूछ पूछ बनाइब? घर दुआर हमार, बिटिया हमार, मैगी पैसा दे के ले आई, ओमे हमार खर्चा लाग और जान जात बा तोहार। काहे खाली तोहरे बिटिवे के पेटवा बा मैगिया खाए के? हमरे लोग ना खा सकित, हमार लड़कवे ना खा सकतीन? ऐसन चोरवाए लुकवाए के बनावत है कि केहू के नकिया तक महकिया ना जाए, केहू के पतो ना चले। हमरे लड़कनो तो ई कुल खाए के मना कहत है। ओहू लोग तो हमसे मैगी पास्ता बनवे के कहथिन। जब तुहसे आए कही थे, तोहरे पैसा मांग लग जात है, कहत हू कहाँ हमरे पास पैसा बा। अब बिटिवा खियावे खातिर कहाँ से पैसवा निकलिया? देखो, सबेरे सबेरे हम तोहरे मुँहे लगे ना चाहित। जब बोले लायक तोहार मुँहा रही, तब ना हमरे मुँहे लगबू। जब हमार बेटउए मैगी पास्ता खाए कहथिन, तो काव कहत हिउ तू? तब काव कहत हिउ? दुलहिन तोहरे बेटउअन के तो हाथ भरे जिभिए बा। अब तनी तू बताओ बूढ़ा, तोहरे बिटिवा कै हाथ के जिभिया बा, जौन उनके लिए मैगी पास्ता बनावत हउ? अपना लोग का चोराई लुकाए खइबू, केहू कानो कान पता नाय होए देबू। आ तनी से अपने बिटिवा खातिर मैगी का बनाई देत हई कि घर में बवाल करत हऊ। के चोराए लुकाए खात है, उ तो समनवे देखत है। जौन घर में बनत उहे हम लोग खाई थे, चोराई लुकाई के नाहीं खाई। उहे हमहू खाई थे, उहे हमार बेटउओ खाथिन, उहे तोहरो बेटउआ खाथिन, उहे तोहार बिटिया खाथिन, उहे तुहू खाथिउ। कौनो अलगे से केहू के लिए चोराई लुकाई के नाय बनाई, जैसे तू बनावत हू अपने बिटिया के लिए। ई आदत तो तोहार एकदम ना ठीक बा अम्मा। अब ऐसे हम करे लागी तो जाके पूरा गउँवा में हल्ला मचाए नइबू कि देखो हमार पतोहिया चोराई लुकाई के अलगे से बनवत बा। तू अबहीं जाओ यहाँ से, अपने बिटिया खातिर मैगी बनवत है, तनी हम्मे अस्थिर से बनवे देओ। अब कैसन तोहरे जांगर आइ गए? बिटिया खियावे के बा ना तो जांगर तो आई जाई। आ जब तनी से हम कही तनी अम्मा इहे चौरा बीन देबू, तो कहबू नाही दुलहिन हमरे अखिया से देखाते ना बा, कैसे चौरा बीनी? तो का करी, अब तुमसे बनावे के कहब तो बनैबू तो हइये ना, उल्टे हमरे बिटिया के देख के जर भुन जइबू, तो अपने बिटिया खातिर हमही बनावत हई। का जर भुन जाई बूढ़ा? बनाइब तो सबके लिए बनाइब कि खाली तोहरे बिटिवे के लिए बनाइब? का तोहरे बिटिवे खाए खातिर मुँह बा और केहू खाए लायक ना बा? जैसे खनवा बनाई थे सब केहू मिल के खाथिन, वैसे कौनो चीजिया लावा करो, सबके लिए लावा करो, ताकि बनाई सब केहू मिल के खाए, खाली तोहर बिटिवे नाय खइहे। एहमन से दुई पाकिट मैगिया लेके हमहू जात हई, अपने लड़कवन के बनाए के हमहू खियाइब, खाली तोहर बिटिवे खाए जानथिन। सिखावे वाली तुही है, कैसे चोराए लुकाए खावा जात है, नाही त ऐसन करे वाली हम ना है। जैसे अगवा अगवा तू करबू, वैसे पिछवा पिछवा हमहू करी। यही मारे छोटकी आपन चूल्हा चौका लेके तुमसे अलगाए गए। हम तो कही जौन किहिस ठीके किहिस। उ अलगे होए गए, अबहिन आराम में बा। जौन ओकर मन कहत बा तौन बनवत बा, खियावत बा, केहू रोके टोके वाला नान बा। आ हम हई पागल एक में हई, चोराए लुका के तू खियावत है, आ हमार लड़के बैठ के ताकत हैं। तुमसे कह देत हई बूढ़ा, आ दुई पाकिट मैगिया लेके जात हई, ना केहू चोराए के लेके गए हई, देखाए के लेके जात हई। ये मैगिया ले जाके बनाए के अपने लड़कवन के खियाई, जैसे तू बनाए के अपने बिटिया खियावत है। बताओ बहिनी, पता नहीं कहाँ से सूंघत सूंघत हमार पतोहिया आए गए। लाए रहे मैगिया अपने बिटिया खातिर, दुई पाकिट लेके हमें से उ चली गए। का रे माई, मैगिया बनाए? बिट्टी, मैगिया तो बनाए दिए, छह पाकिट लेके आए रहे, दुई पाकिट अबहिन तोरे लिए बनाए दिए है, चार पाकिट रखे रहे कि दुई पाकिट संझवा के बनाए खियाए देब तोका, दुई पाकिट सबेरवा बनाए खियाए देब। पता नहीं कहाँ सूंघत सूंघत तोर भौजैया आए गए, दुई पाकिट लेके उ चली गए। का दुई पाकिट लेके चली गईन? कौन भौजी लेके गईन है? उहे तोर मोटकी भौजैया। रुक, अब्बे हम जात हई उनके झोंटवा नोचे, जौन हम खाइब तौन ऊ खइहें। ई कौन आदत है कि आइन और दुई पाकिट लेके चली गईन? लीलरा पे कइले बाड़ू बूना, ननद नमूना बुझालू ना। लीलरा पे कइले बाड़ू बूना, ननद नमूना बुझालू ना। नमूना बुझालू ना, तुहू झुनझुना बुझालू ना। नमूना बुझालू ना, गाड़ी पलटी ना बुझालू ना। केकरा लगावताड़ू चूना, ननद नमूना बुझालू ना। केकरा लगावताड़ू चूना, ननद नमूना बुझालू ना। लीलरा पे कइले बाड़ू बूना, ननद नमूना बुझालू ना। लीलरा पे कइले बाड़ू बूना, ननद नमूना बुझालू ना। मम्मी, मम्मी, दादी मैगी बनावत हईन। बनावत हईन तो बनवे दे। ऊ का बनावत हईन, अपने घर में बनावत हईन, हम का बनावत हई, अपने घर में बनावत हई, तो का करे ताक झांक करे जात है? नाही मम्मी, हमहू के मैगी चाही। तबे तो हम सोचे महकिया कहाँ से आवत बा। अब समझ में आए, महकिया जिज्जी घरा से आवत रहा है। देख बिट्टी, रोटी सब्जी तो हम बनौते हई, बिहान तोरे लिए मैगिया लाए दे, बिहान ते खाए लिए। नाही मम्मी, मैगिया तो अबहिने हम्मे चाही। तै मनबे नाही? अच्छा रुक, तोरे बुआ से कहि के हम देखत हई। ए बहिनी, बहिनी, तनी इहाँ सुनो तो। का कहत है उ छोटकी भौजी? ए बहिनी, कहत है तोहार बड़की भौजी मैगी बनावत हैं, तनी से मांग के हमरे बिटिवा के दे देबू? उ हमरे लिए बनइहैं। मैगिया के पकिटिया माई रखे रही, दुई पाकिट ओहमन से लइके भाग गईन। अब काहे हम अपने में से तुहें देवे जाइब? तू तो अलगे बनावत खात हऊ। तुहू हमें कुछ देतिउ, जौन कहत हऊ अपने में से हम मैगी तोहरे बिटिवा के देई। हम कुछ बनाई थे तुहें नाय देई। अबहिन परसोइये खीर बनाए है, कटोरिया में लइया के वही तोहरे घर हम धे आए है। और हमार बिटिवा तोहर भतीजिए है बहिनी, दई देबू तो का होई जाई? कहिया दी है खीर? खीरिया दिए होतू तो हम खाइत ना। खाली झूठ मूठ के अपन नाम गिनावत है उ। पूछाई तोहरे बड़की भौजी से कि परसोइया हम खीरिया दे के आए रहे कि ना आए रहे। ए जिज्जी, जिज्जी, तनी यहाँ सुनो तो। का कहत है छोटकी? ए जीजी, तनी बहिनी से बताए देउ, परसोइया हम खिरिया बनाए रहे, कटोरिया में कई के दया रहे कि नाय दया रहे? बताओ, खाई लीन, कहत है हम कुछ बनाई थे तो देबो नहीं करित। जौन खिरिया तै दई के आए रहे, उ तो इनके माई बैठ के खाइन है, ते इन्हें पता कहाँ से होई? पहिले तनी ई बताओ बड़की भौजी, तोहरे हिम्मत कैसे पड़ा कि हमार माई चार पाकिट मैगी रखे रही, दुई पाकिट लेके भागी आयु? अच्छा भय लेके भागी है, खाली तोहरे ही मुँह बा खाए खातिर, और केहू के मुँह नाय बा खाए खातिर। ई कहो करहिवा लेके नाय भागे, नाय मैगिया सुधा करहियो लेके भागी आई। ई कौन आदत है तोहरे लोग के कि चोराए लुकाए के खात हो? हमहू लोग के आदत है चोराए लुकाए के खाए के। हमसे पटीदारी करत है, ननद से पटीदारी होत बा? जौन हम खाइब उहे तुहू लोग खइबू। अरे देवराना जेठाना में पटीदारी हो त एक ठो बात है, ननद से पटीदारी करे चली है, सकबू नाय हमसे। अपना लोग का का चोराए लुकाए खात है, का हम देखे जात है? लाओ निकारो हमार दुनो पकिटिया मैगिया, जौन हमरे माई से झटक के लेके आयु है। नाही देब, जौन बनी सबके लिए बनी, अकेला के लिए केहू के नाय बनी। तोहरे लिए तोहर माई बनाए के रखे हैं, काहे ना जाए खाए ले तू, का कुल अकेलवे खइबू? ए छोटकी, दुई पाकिट मैगिया लेके आए है, दुनो बने ना, आधा अपने बिटिवा के दे दे, आधा हमरे बेटउआ के दे, दुनो खाए लेइहैं। अलग हईन, तबो नजर दौड़ाए रही है कि हमार माई हमरे लिए का बनावत बा।